देखो बाबा, हम सुंदर लागित है? हाँ, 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 हमार नतिनिया बहुत सुंदर लागत ही। अरे देख लो, जाओ घरा फिर से, कुछ आपन भुलात तो नहीं, ना हुए कुचरियो बढ़नी उठाए लइ जाओ। अरे जाए दियो ना, लड़िकन का दिमाग खराब करो जातो कहे। ये हो देखो हो पुन्नवासी का बप्पा, अरे एकर माई जौन अचरवा दिहे रही, अचरवा उठाए लइ जात ही। जा लइ जा, नहीं चाहिए हमें। अरे मम्मी, उ डोना हम्मे करती बनाए रही, वका हम लइ जात बाटी। अपने अम्मा के दिहल अचार, इतनी बेशरम नाई है कि आप करती दिहे ही, ओका हम उठाए लइ जाई। अरे वो हम बनाए थे, ट्राई कर रहे थे कि देखिए हम बना ले जाएंगे कि नहीं। अब दीदी को चखाए तो दीदी को बड़ा अच्छा लगा, हम कहे लिए जाइए, आप ही खा लीजिएगा वहाँ। अम्मी, चलो जल्दी, नहीं तो अब्बे आजी फिर लड़े लगिहैं तुमसे। हरदम लड़बे करे ही सबसे। बाबा, तू चलो, नहीं तो आजी तुमसे रोज लड़िहैं। चाची, तू चलो, सब चलो, क्यों ना रहो, रहे दो अकेले ना। ये हो देखो, सबके लड़के आजी बाबा जान दिए रहत हैं, और ये का देखो कस फुटमतिया एकरे अंदर। ई तो हम पुन्नवासी के बप्पा बड़ा दुखी कइ दिहिस। ये बताओ, चार मेर जानत ही सबका हो, हम्मे छिनगाए दिहिस। आजी, जब तू ठीक से बोलबू तब तुहूँ के लइ चलब। मरचा यस बाटी बड़ा तोरे, आजी उसे इतना घमंड होइगा है, तू लेके चलबू, हमरे घर दुआर नहीं है। अरे जाने दीजिए, बच्ची है, कितनी बार आपसे कहें बच्चों की बातों पे इतना नहीं आना चाहिए, अभी छोटी बच्ची है। पढ़ी पढ़ाई दसवा क माई हो, मेर महतारी हरदम कान भरत होई तो कस रहिहैं? कम से कम मम्मी मीठ बोलनी तो नाई बाय। मान लियो हम महतारी होई, चलो अच्छा ओका भरते होई, तो बहुत लड़के तो ऐसन होता कि तोहरे मुँह पर मीठ मीठ आजी बाबा क बोलिहैं, हम अंदरवा से अपने माई वाली कराना। हाँ, खुले विचार के राखे बापा तू हवा का। दादा बड़ा पतोह है, से लगते चला जाओ, जाओ, तू जाओ, हेडी से मुँह बैठ लो ऊपरा। अरे हो देखो, गुणवंता दाई आपन कपड़ा, बेड, गगरी, गगरा कुल भरी लइ जात ही। अहो देखो, बक्सा खुलल ही, चाहे साड़ी गिरिन जाए। अरे मम्मी, हम जानित है, बहिनी के पापा हमें पहिले में बताइन है, कहिन है कि बक्सा खुला बा, वका पहिले चेक कइके निक के बंद कइ दिहो, बंद नाई कइ पावत रहे। ये कहाँ से बंद हो, जब दबा दबा कुल कपड़ा भर लियो, चारों कपड़ा है नाई छोड़त ही कि चार ठो परा रहे। अरे कहूँ तार पहिन डारो का? आए फिर तुहे लौट के आवे खाए। आइब काहे नाई? नहीं दादा, रहे दो, कोनो जरूरी नहीं है। निमकी बेटा, देखो साइकिल तुमको दे दिए हैं, जिस कलर का मांग रही थी, रोज चलाना। हाँ चाची, मुनमुन के यही रंग का रहा, यही नाते हम यही रंग का ले लिहन। आजी तो हमें कौनो गिफ्ट नाई दिही, देखा चाची दिही। तू हम्मे दियो कि हम तुहे दियो? हर बाप इतना कमात है, हम्मे नहीं दिए चाहिए वरना कुछ। हर माई दादा हम्मे दिया महतारी हुई। अरे लड़कन से। बुढ़ऊ तू चुप रहो। चलित है पापा, आपके दिल उल ऊबे तो चला आवा करेव। अरे दादा देखो हम नाई कहत बा। आय रे बपई। अने गलतियाँ हमरे निकारा लो, देखो कहत बा, चलित है पापा आयो जो दिल उल ऊबी। हम नाई कुटुआ कहिस। अरे तो तुहा का कहा, जैसे कही तैसे कह देबू, हम नाई आवक काम है तो का करें लड़को, आखिर मजबूर है कुल। अरे माता जी ठीक होती तो हम देहरादून अपने साथ लिए जाते इनको। नहीं, नहीं, हम ना जाए खे तोहरे साथे देहरादून। जाओ, मौज काटो मर्द के साथे। अब हमार हड्डी का करे लइ जात जाबू, ये बच्चा लोग। आजकल के सास ससुर के साथे क्यों नहीं रहा चाहत है? ऐसन कौनो बतिया नाई है, जौन आप सोचत ही। चला जाए यही लागे आप। बटा पूरा करत ही, देखियो। फॉर्मेलिटी अदा हुआ था हमरे साथे। अब का मम्मी फॉर्मेलिटी अदा हुआ था? अब आखिर आप कहत हो पापा से कि एको टोक नहीं, हमें कहत बा तो कहतो तो है। चलो, हमें फॉर्मेलिटी का कौन बात है? आजी पठवाए आही कि झगड़ा करे? बहु बोले लागी बच्चा, अभी और बड़ी होबू तब देखो का करबू तू हमार। देखो पापा, अभी मैं दिन रिसियानी रही कि हमें कथा मा नाई बोलायो, और वैसे टम्पियरी कथा सुन लिहे रहन तो का बोलाई, बहुत बड़ा कोनो फंक्शन करे नाई रहन, वैसे टम्पियरी कथवे भर तो सुने रहन। बोले के तमीज ना है, चली इंग्लिश बोले। हमार आदत है इंग्लिश लगाई के बोले का। अंतर कितना आवत है, हमार लड़का तनी भर सिखाई दीस है, अब किताब ले ले घोखत रही तो ओका लगा लगा बोलत ही। अरे चुप रहो, कुछ हुए बोलत तो बाय। दीदी, अब हम भी एक हफ्ते के अंदर निकल लेंगे। आहा, अरे दद्दा रे दद्दा, जाओ, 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 सभे जाओ, नाई काम है केहुक। वाह रे जमाना, गजब करम कट्टिन सासु रहन हम। तू नाई करम कट्टिन रही हो, अपने चलती होई गई हो। ये बुढ़ऊ तू नाई करम कट्टा हो, हमरे सथवे तू हूँ हो, पर तू है खाते के रोटी खाए के बदा नाई है। वह तो कही था तोहरे चलती केकर रोटी खाए के बदा रही, तोहरे सथवे हमरो ना रखा। ऐसा ना कहो पापा, चलो आपो। चलो बाबा, खूब नीक लागी। ए मने हमहू के कटुआ कह दियो। तू जाबू तो लड़बू। अरे हो देखो, बेटा ऐसन धरा है जान पर थबे गिर परी खपोड़ई फाट जाए केहुक। ये मम्मी, वो बान्हा है पिछवा से, वो खाली ऐसे लटकाए उठा है, निचवा कुल ढेर कुल सामान धरा रहा तो अमात नाई रहा, वो बान्हा है हरियन से। माता जी का निगाह हर तरफ निगरानी करता रहता है। हाँ, अभी देखो कितना कमी निकरा करत है। कहो, मने का दोनों जनी हमार मजा लियत बाटियो, कौन बेजा कह दियन? नहीं, नहीं, ठीक कर रही है माता जी, कम से कम आप इतना बताती तो हैं। आपके बाती का क्यों बुरा नाई मानत है, कम से कम आप इतना ध्यान तो दिया जात है। यही नाते तो सासु वासु होब जरूरी है। यही नाते नाई पूछे थी हम मैं। हाय रे बपई, कवन मेर पूछी? अरे माता जी, आपको हर कोई पूछे, लेकिन सब यही डर जाते हैं कि आप उल्टे बोलेंगी। एक बात कान खोल के सुन ले, जात तो ही, लेकिन कहियो उल्ट के फोन ना लगा हमरे लगे। हाँ, देखो, देखो पापा, अब यह बात हम आपसे कहिए कि जब से कहियो फोन तक ना लगाई देती बा, कवन मेर चली अम्मा के सथवा? मेरी मैया, अभी तक मम्मी अब अम्मा होई गन। अरे वह मतलब चाहे मम्मी कही चाहे अम्मा, महतारी तो महतारी, सासू तो कहित नाई है। चलो बाजी, अच्छा चलो तू, लेकिन तुम लड़ो ना, बड़ी होई जावे तब हम तुम्हें अपने लगे राखा बाजी। अरे हमार नतिनिया, हाँ हम तोरे लगा रहबै। हाँ आजी। देखो तू सोचलू कि नाई लड़के पड़के मोहात हैं, बिना मोह के कहत ही। यही नाते तो कही थे पापा कि वो लड़का हो, लड़के के बाती पे ना जाओ, क्योंकि कुछ सिखाए पढ़ाए नाई है, जौन ओकरे मन मा आई तौन कही। ये जाओ, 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 नहीं तो हर देर हुई तुहूँ है एडजस्ट होए खाए। अरे मम्मी, ज्यादा टाइम नाई लगी एडजस्ट होए में। यह बोली तो। हाँ तो है।